पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किये दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरत ही।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किये दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरत ही।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किये दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरत ही।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किये दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरत ही।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किये दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, अस ना कहो, अच्छे अच्छे फैन हैं हमार, हमरे पर तमाम लड़कियाँ मरत ही।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, अस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबे, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किये दे दिए, इहे बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "अस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठो गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, अस ना कहो, अच्छे अच्छे फैन हैं हमार, हमरे पर तमाम लड़कियाँ मरत ही।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, अस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबे, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किये दे दिए, इहे बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "अस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठो गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, अस ना कहो, अच्छे अच्छे फैन हैं हमार, हमरे पर तमाम लड़कियाँ मरत ही।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, अस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबे, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किये दे दिए, इहे बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "अस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठो गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, अस ना कहो, अच्छे अच्छे फैन हैं हमार, हमरे पर तमाम लड़कियाँ मरत ही।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, अस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबे, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किये दे दिए, इहे बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "अस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठो गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, अस ना कहो, अच्छे अच्छे फैन हैं हमार, हमरे पर तमाम लड़कियाँ मरत ही।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, अस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार। तब मम्मी हमरे कहा थी, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किए दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहा थिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरथी।" तब मम्मी हमरे कहथी, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहा थी, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किए दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहा थिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरथी।" तब मम्मी हमरे कहथी, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहा थी, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किए दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहा थिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरथी।" तब मम्मी हमरे कहथी, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहा थी, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किए दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहा थिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरथी।" तब मम्मी हमरे कहथी, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहा थी, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किए दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहा थिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरथी।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नास कटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, अस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है। हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हराम खोरवा, तोका कौनो आपन लड़किये दे दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरत ही।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नास कटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है। हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हराम खोरवा, तोका कौनो आपन लड़किये दे दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरत ही।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नास कटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है। हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हराम खोरवा, तोका कौनो आपन लड़किये दे दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरत ही।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नास कटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है। हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हराम खोरवा, तोका कौनो आपन लड़किये दे दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरत ही।" तब मम्मी हमरे कहत ही, "तुहका देख के नास कटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है। हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब तब मम्मी हमरे कहा थी, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किए दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहा थिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन हैं हमार, हमरे पर तमाम लड़किये मरथी।" तब मम्मी हमरे कहथी, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहा थी, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किए दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहा थिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन हैं हमार, हमरे पर तमाम लड़किये मरथी।" तब मम्मी हमरे कहथी, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहा थी, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किए दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहा थिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन हैं हमार, हमरे पर तमाम लड़किये मरथी।" तब मम्मी हमरे कहथी, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहा थी, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किए दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहा थिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन हैं हमार, हमरे पर तमाम लड़किये मरथी।" तब मम्मी हमरे कहथी, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है, हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहा थी, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किए दइ दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहा थिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन हैं हमार, हमरे पर तमाम लड़किये मरथी।" तब मम्मी हमरे कहथी, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, अस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला है। हम शादी बिना दहेज के करबै, पूरे गांव में नाव होई हमार।" तब मम्मी हमरे कहत ही, "हरामखोरवा, तोका कौनो आपन लड़किये दे दिए, इहै बहुत बड़ी बात है।" हम कहेन, "यस ना कहो मम्मी, कवन कमी है तोहरे?" तो मम्मी हमरे कहथिन, "कौनो कमी नाई रहा हमरे, खाली एक ठो गदहा के कमी रहा, उहो भगवान तुहका दई के पूरा कई दिहे हईन।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, अच्छे अच्छे फैन है हमार, हमरे पर तमाम लड़किये मरत ही।" तब मम्मी हमरे कहथी, "तुहका देख के नासकटऊ बकरी न मरे, लड़की तो बहुत दूर की बात है।" हम कहेन, "मम्मी, यस ना कहो, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी।" कहे लागी, "अच्छा सुन, मान लिया जाए तोरे पास बहुत दिमाग है।" आज सबेरे सबेरे पारा चढ़ गए हमार। मम्मी चाय बनावत रही, हम कहेन, "मम्मी हो, भगेलू के लड़का के शादी में बहुत दहेज मिला।"